राहुल, तू तो कहत रहा कि छुट्टी के मौसम में तोहका शिमला ले चलब, तोहका जम्मू कश्मीर घुमाइब। अब तू हमका ये बताए दा, तोहका चला स्नोफॉल दिखाई। अरे, जब पैसवा ना भय तो कहाँ से घुमाई देई, बतावा? अबकी पक्का तोहरे बर्थडे में तोहका शिमला ले चलब। मूड खराब जिन कइदा, ना देब हिलाए ना, ई डंड वाला ऊ मार मार देब ना तो होइ जाबा सही, जान लिया। कमे झूठ बोला करा, काहे झुटिया बोला जब कहीं लेके जाए के ना रहत तो? उठाए के फेंक देब ना, चले जाबू हम चमगुदड़ी अस के बाटू। उठावा, उठावा, तू हमका उठाए ला, हम जानी। चला, तू हाथ ला, देखावा ना, हाथ तहार तोड़ दी ना, बताया। ला। हमका मारे है, हियाँ लाई के सुनसान जगहिया पे मारे है। चला, तोहका बताई थे हम। एक तो इतना खर्चा कइके तोहका लइके आई तलबवा पे, बतावा, यहाँ स्नोफॉल दिखावे के चक्कर में तोहका 500 रुपये फूक देहे। सोचे रहे कि ठंडी के मौसम में तोहका हियाँ लइके जवन आए है, अच्छा अच्छा सीन दिखाई, जगह दिखाई, व्यू दिखाई, लेकिन तहार सहुरो नाई ने। अरे भाड़ में जाए तू तहार जगह।